मम्मी हो। का? अरे, गोदना गोदाए हो तू? हाँ, देखे यार। काहे पापा के नाम नाहीं लिखवाऊ? तब ना लिखाई जात रहा ना, ना। हाँ। तब लाज बीज रहा, थोड़े उम्र में शादी होत रही लोगन का, तो कैसे केहू ना लिखते पगला। पापा से प्यार नाहीं करतू? अरे तो का दूसरे से करत रही? बुढ़ाई गई। सब आजकल देखा नाम लिखावत हो, टैटू बनवाए लेत, देखा हम लिखवाए, हाँ, तो तोहरे बेटवा के नाम लिखा। हाँ, तो तू बनवाए हो अपने, आज हो गया बा ना, तो बिना सादे के लोग लिखवाए लेता, लड़के और लड़की का करूँ। हाँ। हाँ। अच्छा, तो पहले, अच्छा, ई गोदना का सिस्टम काहे निकला मम्मी? गोदना के सिस्टम, सास ससुर पहले पानी नहीं पियत रहे। जो गहना रहा मोनू, हाँ। हार चढ़त रहा, हंसुली चढ़त रहा, चैन चढ़त रहा, मंगलसूत्र चढ़त रहा। हाँ। अब मोनू ई गहना नैहरे के मेन हउवे। गोदना। गोदना। हाँ। गोदनहर कहे ना कि ससुरु गहनवा हाट बिचइही, बाजार बिचइही, माई के गहनवा जीव संग जइही, त ई संगे चला जात है। हाँ, सब गहना गुरिया मनई उतार लेत है मरे के बाद, लेकिन ई कि गोदनई अइसन चीज हो कि केहू नाहीं निकाल पउते। इहे संगे जात है। हाँ, ई बात तो सही है मम्मी, तो मतलब गोदना गोदवावे चाही। लेकिन कुल चीजन का नियम धर्म रहे चाही। आज के डेट में सब बिना शादी के सिंदूर, एंगुर, गोदनी, कुल लगावत, टैटू, तब नाही एतना रहा बहिनी। हाँ ना? तब नाही। पहले के जमाने के कुल पवित्रता रहत रहा।